हाँ, कबूतर उड़। कबूतर उड़। पेड़की उड़। पेड़की उड़। तोरे दीदी उड़। ई का बाटे? हमरे दीदी कहाँ उड़त ही? उड़ती नहीं? कहाँ उड़त ही? अरे ले, साइकिल ले कहाँ रोज आवत जाती हो? ओका उड़ाइन कहा जाता आज के जमाने में। हाँ, निरहू कहाँ है? भैया, हम तो सामान खरीदे आई। देख के आ यार, का का झूठ बोलता है, उ सामान खरीदे गा है। कौनी जगह बाटे? भैया, मुंबई। कहो, मुंबई सामान खरीदे गा है, हियाँ ना मिलत का? अरे भैया, अबकी वीआईपी व्यवस्था करवाई आई। अरे यार, का बीत जे तो करबे? नमस्कार भाई। नमस्कार। कतहूँ जाता का? हाँ, जात वही। अबकी जन्माष्टमी में लागे ना का हो? हमका का पता यार। अरे यार, पता करे का बा यार, कुछ व्यवस्था व्यवस्था करावा ना। अरे तो गाँव जा देखा, व्यवस्था पे करब है, हम का व्यवस्था करी? यार, गाँव में जाए के मतलब बाटे, आए तो वही यार, चंदा देबे। अच्छा, चंदा मांगे आई ना का? हाँ। कुल मांग ले है गाँव में? अबे तो यही शुरुआते करे, अब तोरे घर पड़त है किनारे। कहो मतलब तोहका पहिले हमरे घर मिलत है? का करी? चला गाँव में मांगा, जे जैसे दे रही हो हिसाब से माओ दे देब। अब शुरुआत करा, तोहिन को बताए के ना, सबसे लेबे। अब बड़वार तोही ना आई, मैं तोरे खियाँ सबसे पहिले आए थे, आशा रहा तोरे खियाँ। का यार तू अब, अबे तो कतो जात रहे, बाद में ले ले, हाँ, लौट के आई तो। अरे, उ लौट के वो बात अलग है, वहीं उस्ताद लिखे रहबे ना, तो तोहिन के देखे देगा, सब दइहे ना, तो वही ना, वो 50-100 रुपये दे के बदगा देत हैं। तो होमा एक काम करा ना, हाँ। दो तीन नाम फर्जी डाल लिख दे आगे, 1-1 हजार रुपये देहे हैं, तो जाके मांग ले गाँव में। हाँ, तो लिख दे भाई, और आगे मान ला का अथी रही है, तो कहिए यार, हमारे लिखे तो आ। हाँ यार, इहो सही कहत है। तो? एक काम करा, लिख दे हमार फिर 50 रुपये। कहो, 50 रुपये? कम है? कम है ये बा यार। देखा भाई, ओमा का एक काम करा, 50 लिख, ओ, 50 हम देत हई, 5000 लिख दे, गाँव बता दे, 5000 दीन है, कुछ तो देबे करी, 2.5-3 हजार गाँव वाले। भैया यार, मजाक ना करत दे यार। अरे, जेकरे जोन रहे, उहे दे यार, 50 लिखा। हाँ, हाँ। लेहे तो आ यार। अरे, कागज है। 500 लिखत है। ले, 50 लिख, 50। 500 लिख दे। एक काम करे, आगे 5 हटावा, ऊ, एक अधिक जीरो हटावा। ऊ, चला हट, ये दे तो 500। का हटिए? जब 500 लेता, का हटावा था? दे यार। देत है, लेकिन इस तरह जबरदस्ती ना लेवा करा यार। 250 है भैया, ना ले। 250 उधार लिख देते फिर। अरे दाई, जब कुछ लिखा जिन समझे। कहाँ लागे? जहाँ लागत वहीं लागे। चला ठीक है, पहुँच जाब समय से। ठीक है, आया। ए तेरी की, हमके लागत है कि वाल कटा है का साला, सुसुआई के फेंकत ये है। कहो कल्लू भैया। हाँ। कैसे यार, हियाँ भरता है ना यार, घामा में इतना? अरे तो का बा, घाम में हवा ना भर सकित का? अरे तो यार, हियाँ हवा ना भरबे? हाँ भैया, हवा भरत है, पाइप ली नहीं तो हवा भरबे करब। का हुआ, कौन दिक्कत यह का? अरे यार भैया, पंचर यह है यार, पाइप लेहे रही थे, जहाँ हवा निकल जात वहीं भर के फिर आगे निकल लेइ थे। अरे तो यार, पंचरे बनवा ले यार। अरे यार, काहे के पंचर बनवा ली, पाइप ली नहीं यार, जौन आज 250 के का कप्सूल करबे। मतलब, एस चूहट होइ गया कि पंचर ना बनवा सकता है तू? अरे यार, के कहत हम चूहट ही यार, हैं? हम सब कहत है ना, हमहू कहत है भाई, तोरे मुँहे पे कहत है। पागल हा का? जितना रुपया हमरे बा ना, उतना गौना भरे में केहू के न होए। ऐसो तो पंचर एक ही बनवा लेते हैं। अरे चला, पंचर तो जान जान ना बनवावत है यार, मंगनी साइकिल क्यों ना लेके जाए? अच्छा। हाँ। बहुत पैसा है तोरे पास, हाँ? बहुत है यार, अब कितना दिखा दी तोका हम। अब आए तो लीने ही इतना बाकी और घरे यहाँ जनता या खाता हचो हच चाहे। तो लावा दे, चंदा दे दे जन्माष्टमी के। चंदा? हाँ। का हो यार, तू चंदा मांगे निकला है? वही यार है ना, जौन पैसवा ली नहीं यार, काम से जात रहे। नहीं, दे दे, घरा जौन कहता रखे है ढेर के, ओका ओमन से ले ला जा। अरे तो कतौ जात रहे यार हम। एमन हम लिख देते ही तो है 1000। अरे 1000 काहे के लिख देबे यार? चलो 500 लिख देते हैं। 50 रुपया ले। पकड़ा। 500 लिखा थे, 500। पाँच उन सौ हम दई ना पाउब, बताइ देत ही भाई, सीधी सी बात है। चला, 151 लिख देत ही बस। अरे यार, कुछ तो जेबिया में रहइ दे। लावा देते, तू तई मदद नाहीं करे क्या? अरे मदद का, हर साल मदद करा जात, लास्ट में जौन ना पता चलत कि घाटे में चला गा, फिर माँगे लागत जात है। अरे तो यार, सदस्य रहा था तो यार देबे ना। एक काम कर, हमका सदस्यो से हटाए दे भाई। तो हट जावे तो और देक पड़े। काहे का और देक पड़े? गाँव के रहबे ना। तो गाँव वाले जौन मर्जी तौन देइहैं यार, तुसे बताओ ता। मतलब गाँव के बेइज्जती करोगे तू, हैं? कवन बेइज्जती यार, गाँव का बताओ बैठा। सदस्य बन गया, बन गया, चला। हाँ, तो आई जाए भैया ना। हाँ, आई जाब, घटे बढ़े तो हम अबकी देबो न करब। चला, तो निकाल ले। सोग्गा उड़। सोग्गा उड़। महोख उड़। महोख उड़। कौआ उड़। कौआ उड़। बाज उड़। बाज उड़। हाँ, कबूतर उड़। कबूतर उड़। पेड़की उड़। पेड़की उड़। तोरे दीदी उड़। ई का बाटे? हमरे दीदी कहाँ उड़त ही? उड़ती नहीं। कहाँ उड़त ही? अरे ले, साइकिल ले कहाँ रोज आवत जाती हो? ओका उड़ाइन कहा जात आज के जमाने में। फालतू बोला ना, ठीक है कि नहीं? चली यार। हमरे दीदी उड़त यहाँ का जनी कहाँ बतावत हाँ। अच्छा चला उड़ावा, पेड़की उड़। भैया। लड़की उड़, आए? चंदा चाही। चंदा? हाँ। काहे चंदा? अरे कृष्ण जन्माष्टमी भाई आहे कल ना। कहो तो अपने अकेले दम पे ना करता है चंदा के भरोसे यार। अकेले दम पे करे तो हो ही न जाए, बस तई मुश्किल होत है, मतलब कि खवाए पियाए प्रसाद हो वाला। तू जैसे चंदा मांगत है ना, हाँ। उ जब 5 रुपया जब चाही पैसा ना पावा तो तोका कहाँ चंदा दे देंगे वो? का बाटा तू बोलत आ फालतू, आए? मतलब का बोले सुनान ना है? एक तबड़ा मारा भाई सुनाऊ लागे फिर। भौजी चंदा दे दिया। ये ना। हाँ, भौजी से अपन ले। लावत ही। देखे, तू ना देवत का सोचता मिलबे न करे। यार, हमका एक बात ना समझ में आवत है। का? हम ऐसी पैसा मांगे तो हमका पैसा देबे ना कर, आ तू कहाँ से चंदा आया मांगे तो का चली गई लावे। अब हमका का बताऊ, तू जाना। ला भैया। बहुत सही। ये कितना दे दिया? कौन तोसे मतलबवा बाटे? 200 है, 200। एक काम करा, हाँ। 200 है, हम सदस्य है, एक काम कर, 200-300 और दे दे, हम उसका ले जाए, दे दी काहे का। नहीं रहा दा, 200 दे दे, ठीक है, 100 आपन हिस्सा, 100 तोहार हिस्सा, प्रसाद चल के खाए आया। अरे तो हमको दे दे, हम जाते दुकान में चाय साय पिए। अब पैसा ना रहन, वो उतना पैसा धरे रहे, वो पैसा देते नेक काम में लगावे खातिर, तू कौन नेक काम में ले जाके लगउबे? पीबे त करत है जब नहीं तब। बात तो सही कहती है, जैसे लागत है हम कोनो गलत कागजी रास्ता पकड़ ले खर्चा करे में ना। अरे नाजायज पैसा तू खर्चा करता है। चल अच्छा खेले को खेला, नहीं चली बर्तन माजी। भौजी भियान पहुँचू हैं? हाँ भैया, आउब, आउब। ठीक है भैया, आया तो हूँ। चला ठीक है, मेहरारू उड़। कहाँ मेहरारू उड़त ही? खेले को ढंग से खेला ना, हम चली जाब वहीं उठ के। काहे ना उड़ती? सौ सिंगार के कहाँ उड़त ही, रोज आवत जात ही। कहो, हियाँ देखो, मनई देखाते नाहीं ना यार। यार, हमका लागत हियाँ कौनो व्यवस्था ही नाहीं बाटे। कतौ और से नाहीं हो व्यवस्था? यार, हम कहत ही यार, अपने गाँव में कौनो तो ऐसा लोकेशनो नाहीं ना कि जौनी जगह वो ई व्यवस्था करे। एक काम कराओ, चली ओकरे घरे पता कीन जाए। हाँ, चला। चला। कहो निरहू, ए निरहू। निरहुआ? क्या, का बा हो? कहाँ निरहू काका? निरहू परदेस चला गए। अरे यार काका, मजाक जिन करा, कहाँ है बतावा? अरे यार, परदेस गए भैया, सवेरे होके निकले हैं। का बा, कौनो बात बा का? अरे बात यार, तू बात करत है, चंदा मांगे हैं यार हमसे से। आज के कहे रहन जौन आटे उ दही हंडी के प्रोग्राम रहे, हमसे आए देखत है हुआँ है ये ना, ना कुछ प्रोग्राम है। भाई, एकरे बारे में हमका जानकारी ना आया है, हमका ये इतना पता बा, परदेस गए बस। अरे परदेस गए तो पैसा मांगे हैं, जौन यार 500 रुपया हम चंदा दीन ही। अरे यार, 150 हमहू दे दीन, 1000 लिखत रहन जबरदस्ती, तो हम 150 लिखाए। ई का बात ये है, पैसा लगे से भाग जाए? हमारे से एक पैसा दे बस, समझत आ कि नहीं? हम कहाँ से पैसा देब? हमका दे का? अरे तोहका ना दीन ही, तोहरे बेटवा के दीन ही। अरे तो बेटवा के दे यार, तो जाके बेटवा से मांगबे यार, कि हमसे मांगबे? अच्छा बुढ़ाई दा मरे लगे जमीनिया बेटवा के नाम करबे, चाहे नीक हो चाहे बेकार हो, समझा? पैसा दे। अरे तो यार, का तू हमसे पूछ के द्या हमरे बेटौना के पैसवा? अरे यार, पूछ के ना दीन, वो तो हरदा ना देत रहे। का जानत रहे अबकी लेके भाग जइहैं? एक काम करा यार। हैं? तू लगाओ ओकरे लगे फोन तो बताई सारे। अरे भाई, फोन ना उठाए, हम जानते हैं। अरे लगावा, अगर उठ गया ना, जा उनका जान ला, 15 बात सुनाउब हम। हाँ, फोन लगा के बतलाए ले। बतला लेते हैं, ना दें तो तोका देख पड़े। बैठा। अरे यार, हमरे लगे पैसो ना है ना, वो हमसे काल मांगत रहा ना, हम कहे हमरे लगे पैसा वैसा ना है ना, वो अपन दिमाग लगाई सो। हेलो। हाँ निरहू, कहाँ है? भैया, हम तो सामान खरीदे आई। देख के आ यार, का का झूठ बोलता है, वो सामान खरीदे गा है। कौनी जगह बाटे? भैया, मुंबई। कहो, मुंबई सामान खरीदे गा है, हियाँ ना मिलत का? अरे भैया, अबकी वीआईपी व्यवस्था करवाई है। आ यार, का बीत जे तो करबे? कहो हे निरहू। हाँ भैया। ए, मोर सुना, 150 रुपया बहुत जरूरी रहन, लइके जात रहे, लइ लेहा, ओकरे बाद निकल लेहा जौन आटे शहर तू। अरे भैया, तू तो अमीर आदमी रहे, बतावत रहा है। अरे तो अमीर है, लुटाई दी। 150 में गरीब होई जाए। अब मूड ना खराब करे, बता देत ही। चुप मार के जौन आटे हमार से पैसा सब भेजवावा। अब भैया जानता, कमा उमा के लौटब तो सोचत है उहे देब सबके यार। सोचा जिन भाई जाने, हमार 500 रुपया चाही, नहीं तोहरे बाबू को हम पीट पाट देब। ए, होश में बोला, समझा कि नाहीं? अरे, हम नहीं लगे बैठे यही। अरे, बात करा दे, बात करा दे। ले, बात करे काका। हेलो। हेलो। साले नहीं के ससुर के नाती, ई काम कर तोका जाए के चाही परदेस? आ घरे लौट के अबो जिन केहू का बता देत ही। पैसवे ना देत रहा बाबू, का करी? साले हमार नाम खराब करबू फिर? ऐसे सबसे चंदा के नाम पे उधार लेके भाग जाबू घरे छोड़ के? का बहुत नीक नामा वो है। बाबू, लेकिन गाँव वाले हमार जान ला बहुत हेल्प करे, हमका शहर भेजे बिना, अब कमाए उमाए के लौटब बढ़िया नाम कइके। तू लौट के आवा, लौट के आवा, तोहार हाथ गोड़ ना समकिया दीन, ये ना तो बताया, गाँव में हिले न पउबे तू, आवा तो लौट के। पियरा पिसवाए रहबे। 2 साल भैया वेट करा। वेट ना, आवा तोका हिन तराजू में तौल देबे, कट्ठा ही आवत बताई। रखा, चला हो। जा, जा भाई, जा भाई, ये तो हाँ, ठीक है। तो साला अच्छा फंसाए दिहिस।